देख ला अटवा तोहरी खान बना है कि नाय। 1 मिनट। का सो भैया पहाड़ी? हाँ भैया। का हियाँ मूस सेरत है यार? मूस। का हो भैया, बन गया का? का हो? खनवा। अरे अच्छा मारा यार, अबहिने बन जाए, अब तो डेग ओग धोवा जाता है यार। अरे भगवान हो, लागत है ठंडी इतना तेज पड़ गई है, रपटिन दे हमका लागत है। आ जाओ भैया, ठंडी में मरे से बचे के देसी जुगाड़। आ जाओ भैया, आ जाओ। ए भैया, ए भैया, का कहत है? काका, वही जवन सुनत है आप, ठंडी में मरे से बचे के देसी जुगाड़। अरे यार भैया, हमको बता देता तनी। ऐसे थोड़ी बता दे, 500 रुपया निकाला, तोका मंत्र बता दी, वही के जाप करत रहा, पूरी ठंडी बच जाबे। सही? बिल्कुल। तुरंत यार, ऐसी कौन बात है, तुरंत ले। अब जवन ठंडी पड़त है, जान ला लपेट दे अच्छे अच्छे बुढ़वा का। 500 चाही बस काका, ज्यादा ना लेइत हम, जानता ना मंत्र हमार काम ना कर। 500 ले। हाँ, दहिने हाथे देहो, अब मंत्र ध्यान से सुनो हमार। हाँ, ठीक है, बताओ। देखो, रघुकुल रीत सदा चली आई। हाँ। और मरी उहई जे रोज नहाई। ऐसी दवाई? ऐसी दवाई नहीं, अगवा सुनबा। अच्छा। और लोग हंसी तो हंसे देहा, बाकी शरमइहा मत, बाकी ठंडी में रोज नहाइहा मत। अच्छा। पानी मार लिहा, केस झार लिहा, हाँ। कपड़ा संवार लिहा। अच्छा। बाकी तो तू स्मार्ट हइये बाट्या, हैं? अच्छा। और लोग जनिहैं कि नहाई लेन बाट्या। ए बरे इंसान के दिल साफ होई चाहे, शरीर का का हो, हाँ। हैं? आज नहाइबा, कल मैल होई जाई, हाँ। हैं? आज पातर बा और कल फैल होई जाई। हैं? को भैया, ये सब दवाई है? यही दवाई है काका, जानता है, ये दवाई प्रयोग कैले, विश्वास माला चार छह ठंडी अबे और चल जाबे, हाँ? अरे भैया, चुप रह, हम तो जानी कतो डॉक्टरी ले चलबे, कतो अस्पताल ले चलबे, एकदम फिट हो जाब हम, ठंडी न लागे। चुप मारो यार, कहाँ से ठंडी लागे? जब कह दीन ना, अगर ठंडी में बचे के बा, तो पानी से नहाई के नाई बा, हैं? और नहाइबा तो पक्का है चला जाइबा। हाँ भैया, ये तो सही कहे। हाँ, दिक्कत हो जाई काका, 500 रुपया दे दे, मंत्र बता दी नहीं, ई मंत्र का प्रयोग करो, बता देते ही हम जान लिया, एका लेकिन केउ से बताया जिन। ए भैया, बतावे का तेल ले जा, हमें 500 रुपया दे बस तू। अरे 500 रुपया के था काका, इतना बढ़िया तोका मंत्र बताए है, दिन रात ही प्रयोग करा और देख ले तू, अगर ना बच गया ना अबकी ठंडी तो बताया हमका। अरे यार, फर्जी ना बोला, हम खादी फांसी खादी पैसा रख के रहे हुए यार। ढट ले बताओ था कानून दुनिया भरे का है। मतलब हम तोका ढट लीन? ढटे है या मुँह ने दवाई बतावत है तू? अरे जब और का हुआ, केथा से और केथा से बतावा जे बताओ, डॉक्टर के लगे जाके। हाँ। तो का उ जौन आटे केथा से बतावत है, मुँह ने से बतावत, हथवा से लिखत है। अरे तो भैया दवाई दे था डॉक्टर, बतावत है तू हमका। अरे चला, 500 ना मिले, समझा कि ना? इतना देर हियाँ हम खड़ा रहे ठंडी में, पागल ना होई, हम निकला, ऐसे हमारी धंधा बिजनेस है। आज भैया ठंडी में मरे से बचे के देसी जुगाड़। बताओ, हम हैं ढट्ठा के मिले, मार लूट के बहा दी हमका। बताओ, अब घरे जाब, हमार दुल्हन बिगड़ी है अब। काव बना है? आई गया घूम के तू, तनी देर घरो रह ले करा। अरे घरा का करी घरा, ठंडी परत है जो ना, हमरो हमरो टहर के बस ऐसे तनी दो चार पैसा कमाए ली थे। हाँ, पैसा कमाए चला गए रहने, ऐसे बतात बाटे जैसे पेड़ हिलावे गए रहने पैसा का है। तो बताए बाटी, अब 1500 रुपया कमाने मात्र कितना देर में, जैसे ज्यादा 1 घंटा में बस। या, देख ले, या। अच्छा, तीन मुर्गा के 1500 मिल गए, जान ले। आज पार्टी ना देब, बता देते ही हम। अरे भैया, तू ना समझबो पार्टी, मुर्गा के बात हम ओके ना करते, तीन आदमी का मतलब बस ऐसे करे, हमका मिल गयो वहाँ। बताई ना। हाँ। 500 हमका दे दे, 1000 तू रख ले। हाँ? हाँ। चलो ठीक है, ले। ठीक, आटा लेकिन सान डावा। का? अटवा साना ना एका? आटा हना ले, साना। ठीक बा? अरे, तो हमार पैसा दा, समझो कि ना? हम जाई कुछ सामान ले, तू चुप मार के आटा साना। ए, फंसी गए। और सुना, एकदम हमरी तरह रहे चाही, और नहीं ठिकाए ना, एको डंडा भुईं गिरे ना। अरे, तो तनी है धीरे बोल सकत हूँ कि एकदम हमरी तरह बनाया। क्यों भी आई गया हम मेहरारू से। चली आटा सानी, ओकरा बाद बनाए खवाउबो करी, एक आध दिन होरे ऐसी दिए बेकार डंडा मुहना में, बस ओई दिन छुट्टी न होई जाए। आटो सान लेवा, चला रोटी बनावा। अरे रोटी बनावत ही, बता बैठी आ, पहले देख ला अटवा तोहरी खान बना है कि नाहीं। 1 मिनट। कहो दिमाग खराब है, इसके अरे आटा बनावे का हम? अब देखा बोलू ना, बता देत ही। अबे जब हमका आटा दे के गऊ, कहू आटा सान द्या, फिर ओकरे बाद हम कहे ठीक है, हैं? ओकरे बाद तू कह के गऊ कि बिल्कुल हमरी की तरह बने के चाही, हैं? तो तोहरिन की तरह बना बाटे। अब जैसे हंसू वैसे मुंह बना दी नहीं, हैं? आँख जैसे बा गोच्चे गोच्चे ओका बना दी नहीं। हमार का बोलत ही आ, बताओ बैठी आ। कहा ना जौन दिमाग खराब बना तो हम सही कह देब, इहो जान ल्या। हम जिस रोज सानत रहा था, उस तरह कह रहे साने का। अरे त किस तरह सानत रहू, ऐसने त सानत रहू होबू, त का कहि दिहू कि जौना बिल्कुल हाँ, हमरी तरह बने के चाही, त तोहरी तरह बनाए रहे। अरे हमार कहे के मतलब गूंद देख रहा है, से मुट्ठी लाए तो अच्छा बनत है। हाँ, फिर गूंथत ही, जीव भी आ गया है साला, कौनो काम न धाम तोहका, बस ये कचर कचर करा बस। सूरत सकल चला बाटेन बनावे, तोसी नीके बा, इहो जान ल्या। का नीक रही, जाए आदमी देखने। अच्छा भैया, अरे आप ही बतावें, इनके सकल एहे आटा में कैसे बनी रहिस है? तो आटा क हम बात करते हैं, आटा क बात करते हैं हम, हाँ? त का और केथक बात करती है? जौन हमार इस तरह सकल बा ओकर बात करते हैं हम, ठीक बा? हाँ, तो का हुआ, हम टू कॉपी बनाए रहे। आग पकड़ावा। आ जाए पीढ़ा बेलना लेके आवा। गति है साला, बियाह का कैला, ठंडे में जो भी आ जात है, खाना खाए खो चला रोटी बनावा, पीढ़ा बेलना हेरा। हम खाबे ना करब, इस तरह समझो कि ना, चला जाओ होटल सोटल पे कहूँ तड़काई चला आओ। उठ के चम्मार के तावो ले आया साथ में। चिमटो न ले आई। हाँ, वो ले आया। दा तेरी की। ठंडी का पड़े लागत है, घरे वाले जाए लकड़ी लेके आओ, भेज देंगे। तो मैं बगिया बगिया लकड़ी हेरी। अरे भैया जी। का सो भैया पहाड़ी? हाँ भैया। का हियाँ मूस हेरत है यार? मूस ना हेरत है, ये खूद खोदत है, तपता जलावे बिना। अक्का हो, तू कौन मुँह? अब का बताई यार भैया, हम जात रहे यार, उन्हीं पकई खिया समोसा खाए। पकइया खिया? हाँ, हाँ। अरे यार, ओकरे समोसवा में माछी मिली रहा था। और तो और, हम देखित ना, कढ़ैया में तेल कुकुर चाटत रहा। अरे यार, भले भा बता दा, जाए ला ना, ना। चल अब जाते देख, हम मार्केट में जाबे और आगे। का यार, ठंडी में और आगे तू जाबे? हमार मेहररुआ बनावत गया समोसा। अच्छा। हमरे खिया चल के खाए ले, हाँ। तोरे ही? हाँ। चला फिर, चला तो खाए ली ना। चलब तो, लेकिन यही खुतवा काट देता, लेहे चली यार ऐसे। अरे तो यार, तू का करबे, तू हिन काट ले यार। अरे यार भैया, हमार करिया लाग गया, लकड़ी ढेर चीर दिन रहे ना आज। अरे यार भाई, देख काट तो दे भाई, लेकिन पेट भरुआ समोसा खाए हम भाई, भुखान भा, मेहरारू हमका खाना ना दे बा। अरे यार, पेटो भर ले, मेहरारू भी ले जाए बस। बिल्कुल यार, तब तो फिर भले जितना जल्दी कटबे उतना जल्दी चलब। ठीक है, अब बस ये खड़ा हो यार, गिरा दे, मिनट हुआ लागे यार। हाँ, काटा, काटा, बढ़िया से काटा, नीचे से एकदम काटे बैठा है। अरे यार, अब जमीनिया में तो ना खोदब यार हम। अरे, ही भी ना ते काम साफ करते हैं, ओकरे बाद फिर काट दे। अच्छा, वो कहा नहीं भैया? हाँ। यार, ठंडिया रोके कौनो जुगाड़ ना बा साला। अरे, ये आगी के सामने बैठा रहता, आप रुकी रहे ठंडी। अरे, आगी के सामने जब भी बैठा रहे, तबे रुकी रहे ना यार। अब पिछुआ गिया बांध ले ना, ठंडी नहीं लागे। अब यार, देखा, लंठाई ना करब है ना, काटब ओटब ना, हमरा भूख है, चला आ गया। अच्छा, काटा, काटा भैया, काटा। वैसे बहुत मजबूत है भाई। मजबूत नहीं, कहा तो बेइज्जती ना नो माँ, अबे तक हम काट डाई। जितने जल्दी हो सके काटा यार, बात करबे तुहिन के लेट होए। अरे हे यार, गिराए यार। हे भाई। का भाई? खाए ना ना यार, जानता है पेट में भाई आंटी करोवत है हमारे। मारा तू कुल रहा यार। ए, तेरे के गिर जा। हाँ, काटा, हम तोड़त है। ए भैया, तोहार करियाव लाग गया, दिक्कत हो जाए। हाँ यार, हम भुलाए गिरे, हमार करियाव लाग गया। अरे काटा तो कटा ली तू तो काम। पानी में पूछ। कट गया ले। निकालबे यार। ले भाई। अरे एक निकाले चला भैया, ऐसे लेहे चला एक घरा। थक गए। घरा चलबे कैसे लेहे चला? ए भाई, हम ना हुआ ना जा पाओ, समझे कि ना? ले, कैसे लेहे चला? कटबो भाई, भाई, लइके चलबो करी यार, तू समोसा का बता दे। लेकिन ठीक है, चलता ही हचक के समोसा खाब, ले है, चलता ही। पकड़ा, कुल्हड़ पकड़ा। अरे न चले क्यों हमरे घर, कौनो दिक्कत ना, हम लेके चला जा। अरे ना है यार, चुप मार, समोसा कस बात क्या है यार? ऐसे कैसे कहता है? कुल्हरवा कोई कौनो कुल्हरवा रख लेता ऐसे यार। अरे भाई, लावा भाई। हाँ, ऐसे ही हो, ले चला। सब ले चला। चला, आवा। सब कुछ ले चलब हम। एक काम। आवा ऐसे। एक काम न करी। का? लकड़िया अपने घर ले जाई। अरे यार, चुप मारा यार, कटवाए हम, अपने घर ले जाबे कैसे? चला फिर। आवा। हाय दादा रे दादा। ये भैया बैठा है। बैठा त ही भाई। और एक चीज। हाँ। ये काठी समोसा भा भर के लेके आया, बड़ा भूखा नहीं हम। ठीक है, ठीक है, बैठे हैं आप। आय दादा रे, आज काम बन जाए, खा लिया भाचक के, ओकरे बाद जा तान के सब मेहरारू उपवास है। यह सहूर तोहार ना नीक लागत हमका, जानत हुआ। का भा यार भैया? अरे का बताई यार, का भवा, ला रहे मैदा खरीद के, रिफाइंड खरीद के, आलू। हाँ। हम कहे समोसा बनाए दो भाई, खाए भी ना। तो का बनत ना, ना का? बनत का हो? वो भेज दी उनके भाई आराम नहीं घरे अपने। तो मारा यार भाई। यहाँ तो हमार आँती कलकलात है यार, भोंक के मारा यार, लकड़ी कटवा लाई है कर व्यायाम। एक काम करा भैया। हाँ। चाहिए बनवाए दो यार। रुका बैठा, फिर चाहिए लेके आवत है। हे भगवान, क्या कई मुँह देख के आज उठा रहे हम। ये सहूर तो ना नीक लगत है। काट दिन काट लाठी तोका हचकिन दे, मूड खराब करबू, बता देता है तोका हम। का भा है भैया? का भा भाई? अरे का बताई यार, दूध रखे रहा चाय भी ना, अपने पी गई। ए भाई, तू हमका लागत भाई, हमका पिवैया ही ना बाटा चाहिए। अरे यार, अब केथक बनाए चाय, तू ही बतावा। बात सही कहा था यार। चला ठीक है भाई, जात है भाई, हम वह जौन समोसवा मछिया गिर रहा तू है, खा ले, का करी, भूख लागी है। जा भाई, खाई ले, जानते हैं मेहरारू के सहूर बहुत खराब होत है। अब पता नहीं भाई, मेहरारू के सहूर खराब है कि तोहार सहूर, अब हम कहाँ रसोई में जाई, देख ले, बतलाई ले। नहीं, मेहरारू हमार जिन देखा जा, तू बड़काऊ लागे। इहौ कती है। हम ऐसे पड़ोसी हमका तो समझे, हाँ? कामो कराए लेब, खाऊ न देब। आई गया रेंग के, तोसी मंगाए बेलना, पीढ़ा, चिमटा, तू कहाँ चला गया है? हम असल में कतौ का ना रहे, दुई नंबर चला गए रहे। वो कहत ही, तनी के जाए के देखा पहाड़िए के मेहररुआ घर आहे कि नाय। कौन काम हुआ बा? काम कुछ ना है, नहीं बोले तोहका भेजे, देख के आओ बस आहे कि नाय। बाकी हम एका साफ कर देते हैं, जा। दीदी, हे दीदी, दीदी, लागत बहइयो ना बाटे, जाए दे। का भा? ना बाटी नु तो। बस, बात 100% सही निकली। हम जानत रहे ना, रहा पड़ोसी, तोहका भाई हम मजा चखाई थे। एक काम कर, तू जा, तू जा। हमें कुछ समझ में ना आया है। अरे तू जा, अब हमरे समझ में आ गया है बस। अब इनका ज्ञान हम अच्छे सिखाए देत। 5 किलो चना, 2 लीटर रिफाइंड, ओकरे बाद है का लिखे बाटे, आवा पड़ोसी तोहका बताई। अच्छा हाँ, ई 25 ठी पतरी, एक गत्ता मतलब गिलास। का हुआ भैया, कुछ प्रोग्राम है का? ए यार, तू कहाँ से चला आया यार? चुप मारो यार, तोहका ना पता यार? हमका ना पता, बताए बने अब का करी? पूरा गांव ढिंढोरा पिटा दिन है, तोहका पता ही ना बा यार। का है भाई? अरे ओका तोसी का मतलब है यार? मतलब ना बताओ भैया। अब का बताई यार, असल में हमरे बिटिया के जन्मदिन है यार। का हो, नेवतो ना दिहा? हाँ, बतिया सही कहा था, आप हंसबे सारे। चुप्पे चुप्पे मनावत हा जन्मदिन। अरे मनावत का चुप्पे चुप्पे, नेवता ले यार आया, पेट भर खाया, बांध के ले जाया। ठीक है, ठीक है, आज वो है, कल है? नहीं, अब बहन तत्काल। ठीक है। हाँ, जात रहे सामान लावे। चला भाई, सवेरे से खाए ना रहे, अब कतौन जाब, हाथ मुँह धो के नहीं की पहुँची। अरे तेरी की। का हो भैया, बन के का? का हो? खनवा? अरे चुप मारा यार, अब हमने बन जाए, अब तो डेग ओग धोआ जाता है यार, अब डेग ओग धो ले, फिर लंबा प्रोग्राम है, जानता है ना। अच्छा, कुछ हमरो लोग काम हो, बताओ, करवा दी। नहीं यार भैया, पट्टीदार हो यार, काम करबे अच्छा ना लागे, हैं? हम कइ लेता ही सब कुछ हो, ये जानता है। अरे तो ऐसे हियाँ बैठा रहा तो अच्छा ना लागे। हाँ तो बैठा रहबे तो फिर बेकार होइ जाई ना। अब हाँ, चार ठी नात रिश्तेदार आई हैं, और गाँव वाले देखिए तो कहिहैं कहो दिने में से आई यहाँ, काम धंधा ना है ना का। हम तोका बुला ले भैया, जानता है, संझो क बुला ले तोका। चला ठीक है, जाते हैं घरे फिर बुलाया, हाँ? और ना तनी देरी में चला आए। चला ठीक है। हाँ ठीक है, जा भैया। यार पट्टीदरवा यार बुलाइस ना अबे। हमरे पेटे में जान ला भूख के मारा चूहा लड़त है। का करी, इंतजार करत करत लेट होता है हमका। ना हम खुदे चला जाई यार, का ओका लखी बुलावे के, जान भुलाई गयो है बड़ा प्रोग्राम में। जात ही देखे। हाय दादा रे दादा। कहो बड्डो होइगे का? हाँ यार भैया। दिने में? दिने में होइगे हो। यार हमका बुलाए ना है। अरे यार भैया, दिमगवा यार डिस्टर्ब होइ गया, असल में हम सब खाए लागे नहीं यार, तोहका भुलाई गए, बोलवाई नहीं क्या? चला ठीक है, आप खात तो ये चली खा ली। खात होइए? हाँ। चुप मारा यार, हमार रिश्तेदार जौन खाए के पतरी फेंक के गए रहन, उहे पतरी आया है फेंका यार हम। तो का, अब खानो थोड़े करे, चलते खाए लेब ना। ए भैया, खनवा ना बा यार। चुक गया? चुक गया हो। अरे थोड़ा बहुत ना आने यार। अब यार जौन तनी तुनी बचा रहन यार, कुकुर जिठारे यार खाए को चला। नाही यार, मारा कुकुर जिठारा खाब हम। अब यार गलती हमारा यार, बुरा न माना यार, यार भुलाई गए यार, बड़ा प्रोग्राम रहन यार। का गलती न मानब, सबेरे से उपवास रहे, हमके इकट्ठे खाब बाई साँट के पूरी। अब चूहा लड़त है, का करी? अरे तो यार, अब का करी भाई, गलती मानत ही भाई, जानता हो, पट्टीदार नाराज न होया यार, जहाँ फिर तोहका बोलाउब, न्योता देब हम, ठीक है? का नाराज न हो? का हो पट्टीदार, तू हमका का समझे रहा, मूरे में पैदा भाई का? हैं? ससुर के नाती घर में तोहार मेहरारू रहबे नहीं आवे, हमका दुनिया के कानून बताए दे कि जो ना समोसा बनवती है, हैं? हमका खवावे के मनई ना रहा ने। वैसे तुहू का हम जौन आप पूछ लीन करे रे, खाया आप ठेंगा।